चले पछुआही बयार हो, गर्मी के महीना। चले पछुआही बयार हो, गर्मी के महीना। झूमे अमवा महुआ के डार हो, गर्मी के महीना। झूमे अमवा महुआ के डार हो, गर्मी के महीना। चले पछुआही बयार हो, गर्मी के महीना। चले पछुआही बयार हो, गर्मी के महीना। अरे जाओ बहिनी, वह बिचवा यस गर्मी होत रहा, यस गर्मी होत रहा कि हम का बताई। ई बा कि दुइ चार दिन से बहुत जूड़ किहे हैं भगवान। बरसत तो नाई है बहिनी, लेकिन जुड़वाए दिहे हैं भगवान। बदरियो कई दिहे हैं, अब बयरियो बहत बा झुरुर झुरुर। इहे घास काटे आए हैं बहिनी, का करी? ना काटे आए तो के बा हमरे करे वाला? एक जनी ललका रहिन बहिनी, गई राखी बांधे, अबहिन ले लौटी नाई हिन। दखिनाही तीसरा दिन लौटी आए रहे और हमहू तीसरे दिन लौटी आए रहन। अरे बहिनी, जब तक घरा नाई आए रहे, तब तक बुढ़िया मार रे फोने, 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 फोन कई के हमार जीव कचवाई दिहे रही। बहुत कहे सुने, दुई दिन रहे दिहन। एक दिन रखिए रहा बहिनी, दूसरा दिन परुआ परि ग रहा। परुआ के दिन आवे के नहीं चाही। हाँ, तो वह जान लिया, दुई दिन रहे पाए हन, तीसरे दिन आज फाटे परन बूढ़ा के मुड़े पे। और हाँ बहिनी, का करी, ई बुढ़िया के मारे नैहरो में नहीं रहे पाइत कि दुई चार दिन रहिनी। पहुँचते ड्यूटी लाग गया बहिनी हमार। घास करो, भूसा करो, गोबर बहाओ, घाई काछो, मटके देखात ही न बूढ़ा के, और केहू नाई देखात है। मटके घास काटे तो घास काटी जाए, मटके गोबर बहावे तो गोबर बहाई जाए। जीव हमार कच्चाई गया बहिनी जब से आए हन। अकेले कहाँ ले काव काव करी? ई ललकी भतार काटी अउती नाई है कि जल्दी से चली आवे। ई बार बहिनी कम से कम दखिनाही चली आइस, नाई तो खानाओ हमी के बनावे के परत। तब तो और हमरे जीव के गति होई जात। ये सब आ बहिनी घास फूस लई जाइला, पुअर पानी कई के, बना बनावल मिल जात है, खाई जाइत है, आराम से टांग पसार के सोइत है। खिया भर के काट लिहन बहिनी, अब जाइत है घरे। हाँ बहिनी, चली, अबिन गोबर ओबर नाई बहाए हन। चली गोबरो बहाए दी हाली से, पुअर ओयर काट के मशीन में छुट्टी मिला। चली बहिनी, भुखियो बहुत जोर से लाग गइल बा। पुअर पाती निपकाई के जल्दी से चली खाई होई। जरी मरी के आयन बहिनी घास लइके, अब चली गोबर बहावे। एक तो बहिनी, ई बूढ़ा भतार काट जौन हिन हमार, दर्जन भर चौआ राख लिए हिन। ना केहू करैया बा, ना केहू धरैया बा। गोबर पानी का करे बहिनी, खरीदे खइया नाई है कि रुपया खर्चा करे खाए। जैसे के देखते हो बहिनी, रोडे पे, खेते में, जंगले में, जहाँ देखा तहाँ भैंस, भैंसा, गाय, पड़िया, बछिया कुल टहरा करत हिन। ई बुढ़िया भतार काटी हमार जौन बा, जौन जौन गोरू नीक देखी कुल पकड़ी लावेली। अपने तो लायक बानी दिया बहिनी, छुट्टी पा जइहैं। केतना एतना गोरू के पुअर पानी गोबर जेका बहावे पड़त, अभी पता चलत है ना। घास काटत काटत बहिनी करिहाँ ऐंठ जात बा हमार। गोबर बहावत बहावत मूड़ धस जात बा। देखा तू बहिनी, वैसे छोट के हन हम, ई बुढ़िया के नाते और धस जाइत है हम। का करी बहिनी, बड़ी विपत बा हमरे जनवा के, अब कैसे कहे जाई। चली बहिनी बहाए दी हाली हाली, जब ले हम नाई बहाए तब ले इहो नाई बहाए जाई। सास ना मिले हो चपराही, सास ना मिले, सास ना मिले हो बहिनी चपराही, सास ना मिले। बुढ़ऊ रहे अकेले भले चपराही, सास ना मिले। सास ना मिले खुराफाती, सास ना मिले। चाहे रही अकेले लेकिन चपराही सास ना मिले। राज करी ससुर अकेले बहिनी सास ना मिले। भला बहिनी मन के मनसा कहाँ पूर हुअत है? केहू क आज तक के पूर भइल कि हमरे पूर हुई? मिल गई बहिनी एकदम चंडालिन बूढ़े। लाओ भर ली बहिनी गोबरा कौनो खन लई जाई हाली ली बहाई। अरे मोरे माई हो, अरे दादा रे, अरे मोरे बहिनी, ढेर गुल्ला भर लिहन, मुड़वा फाट जात बा धई के। अरे बुढ़िया भतार काटी, मार डारत ही हम्मे गोबर बहुआए बहुआए। अरे मैया रे, गोड़वा नाई उठत हाली हाली। अरे बप्पा रे, गटैया दबा। अरे माई हो, जाओ बूढ़ा भतार काटो, तहार खटिया निकल जा, तहरे मुँह में लकवा मारी दिए। चार कान्हे चली जाओ। अरे मोरे मैया रे, अरे दादा, अरे बाप हो, गिरन गिरन। अरे बूढ़ा भतार काटो दौरो गिरन। अरे बूढ़ा कहाँ यू? अरे मोरे मैया हो, गोहार लागे हो। अरे बूढ़ा भतार काटो कहाँ यू हो? अरे राम दुलारी देवी कहाँ यू हो? ए बूढ़ा भतार काटो मंगिया घाउनो। नाई बुढ़िया, अरे नाई आई, तू चाहती कि हम मर जाई। अरे मोरे मैया हो, अरे गोहार लागे हो। दौरा हो गौवा वाले केहू जनी दौरा। अरे बनवरिया का हिजर का पूत कहाँ है रे? कहाँ है? अरे आओ हमें बचाओ, नहीं तो मर जाई तोहारे मटकी। अरे मोरे मैया रे। अरे भैया, यही कहूँ हमारे मटकी चिल्लात रही भैंस जन खातिन पुआए पुआए। आओ भगवती के लूटो, यहाँ बा तोहार मटकी, यहाँ। का रे मोटकी, ई कौन योगा हो रे? ई कौन एक्सरसाइज करत है ते? अरे पतरही खा तो तनी छोट मोट एक्सरसाइज करतिउ। ई एक झउआ गोबरा काहे अपने ऊपर धइ लिया है मोटकी? खैर ठीक बा मोटकी, ई एक्सरसाइज सबसे बढ़िया है, एसे बहुत जल्दी ते पतराई जाबे। चल कम से कम ते हमरे ऊपर दया तो दिखाई दिहे, पतराए कोशिश तो किहे। भैया अब हमरो मेहरारू पातर होइ जाई, अब हमहू अपने मेहरारू के लइके घूमब गाड़ी बैठाई के। अरे तू है जमाई हमार के लइके जाए, हम कौनो एक्सरसाइज फक्सरसाइज नाई करी है। अरे टोकरिया का गोबरा हमरे ऊपर गिर गया है, जल्दी से उठाओ। अरे मोरे भैया हो, पेटवा फाट गए, हमार जीव जात है, एन्हे मजाक के सूझत बा दहिजरू के पुताऊ के। अरे बनवारी दहिजरू के पुत, टोकरिया उठाओ जल्दी, नाई हमार परनवा निकल जाई अब्बा तुरंत। मोटको, हम तो कही योगा करत हियो। का रे मोटकी, ते गोबरा के टोकरिया अपने ऊपर कैसे गिराई है? तू है जा भगवती माई हना के लइके जाए, उठावत नाई, हमसे सवाल पूछत है। आओ दहिजरू के पूते आओ, आओ तोरे ऊपर गिरा के बताई थे कैसे गिरा है। आओ तनी आओ हरियर, कहा था झिनको के बप्पा उठाओ जल्दी टोकरिया। ए तो जान लियो तार करनी आज बनाई देब हम। मोटको, दबान परी हिन, तब्बो धमकी पे धमकी दिहे जात हिन। रहे दे मोटको, जाओ, हम उठाइबे नहीं करब। पड़े रहो ही गोबर के तरे, पड़े रहू गोबर के तरे, तब्बे तू ठीक रहबू। कम से कम तोहार बोली सुने से तो छुट्टी मिली हमें। जात हई अपन काम देखब, तू ही पड़ी रहो मोटको। अरे नाई झिनको के बप्पा, टोकरिया उठा दियो, उठा दियो, नाई तो मर जाबे हम। मरी नाई जातू मोटको, मरी जातू तब्बो तो नीक रहत। मरी जातू मोटको, तुमसे छुट्टी तो मिल जात हमें। लइ आइत बढ़िया पातर पातर छरहर छरहर मेहरारू। रही जा तू भगवती माई लूट के लइके जा। टोकरिया गोबरा उठा दे पहिले हमरे ऊपर से, तब तुहा हम बताई। तब बताई कैसे मेहरी लावत हो तू। बहिनी पहिले चिरौरी कइके अपन गोबरा उठवा ले अपने ऊपर से, तब इन्हें बताई दहिजरू के पुतऊ के। अरे झिनको के बप्पा तोहार कसम हुए, जो हम तुहे कुछ कही, आई टोकरिया उतार दे हमरे ऊपर से, हम तुहे कुछ नाई बोलब। कान पकड़ी थे हम तुहे कुछ नाई कहब। सही कहा थे रे मोटकी, झूठ तो नाई बोलत हती है। एकदम 100% सही कही थे झिनको के बप्पा, हम झूठ नाई बोली था। अपने जिंदगी में हम कब्बो झूठ नाई बोला है झिनको के बप्पा, हमरे बात के विश्वास कर। उठाए दो टोकरिया जल्दी से। ठीक बा मोटको, उठावत तो हई, लेकिन हमें अगर फिर से बोली तो फिर से कुरे दे तोहरे ऊपर कुल गोबर। हाँ, हाँ, ठीक बा झिनको के बप्पा, पहिले उठा दे टोकरिया। अरे बाप रे, केतना गोबर भरी लिया रे मोटकी। अरे मोटकी, वैसे डेहरी ऐसे घुसुक नाई पाउते, तनी कमे भरे होते गोबरा। अरे राम हो, उठावा जल्दी। रह जा, रह जा मोटकी, रह जा, उठावत है। हाँ, उठावा जल्दी। अरे राम हो, अरे मैया हो। लियो मोटको, घुसकाई दिहन, अब उठो। रह जाओ बहिनी, अब तो निकरी गए। अब इन्हें तनी मजा चखाई दे। बहुत एन हरदम मेहरारू मेहरारू करत हैं। आज हम इन्हें मेहरारू लाके छोड़बे नाई करब। अरे उठाओ तो नहीं अपने मुड़वा पे, अपने मुड़वा पर की हमरे मुड़वा धई दियो अब। लियो मोटका, धई लिहन, आओ जल्दी। हाँ, रह जा, रह जा, आई था। ये मेहरारू। अरे मोरे मैया रे, मार ढारिस मोटकी। तू है भगवती माई लूट के लइके जा दहिजरू के पूत, बुढ़ाई क्या, लेकिन मेहरारू के नशा तोहार अभी छूटा नाई। मेहरारू लेबो, ले लो मेहरारू, और ले लो मेहरारू, और ले लो। तू ही मेहरारू हेरो, हम जात हई घरे। ये मोटकी, मोटकी, अरे मोटकी उठा दे रे, अरे मोटकी मुँह से निकरी गए रे, उठा दिया। ते तो हमरे पीछे पड़ गया है मोटकी, उठा दिया। हम झुट्ठे मजाक करत रहे तू से। अरे मोटकी उठा दे टोकरिया, नहीं तो हम मर जाब तो रड़ुआ हो जाबे। हाँ?